बाबू, आराम से जाए स्कूल और आराम से आयो, किडनी चोर बहुत हैं और आराम से देखे रहो, अपन ख्याल रखियो। ठीक है मम्मी, टाटा, बाय बाय। बाय बाय। चलिए अपने घर का खाना वाना बनाई। अरे जिज्जी, काहे इतना गुन्नान हो? का बताई बहिनी, कल्हे अपने लड़का के स्कूलिया भेज के आयन ना, अबहिन तक अइबे नाहीं करिस। हाँ, हम तो अपने लड़का के भेज आए स्कूलिया बहिन अब्बा। जाओ जल्दी बुलाई लो, नहीं तो हेराई जाइए। शायद लड़के बहुत हेरात हैं, पता नहीं का कारण है। अबहिन जनते नहीं हो, किडनी चोर आया है बहरे से नहीं का? तो हमार लड़का किडनी चोर से पकड़ लेगी का? हाँ, ये दादा रे, नहा के हम स्कूले भेज आए, हम जाए थे, लग रहा अपने लड़का को बुलाए लेगा। हाँ, हाँ, जाओ जल्दी बुलाए लो, नहीं तो कोनो पकड़ ले जाई किडनी चोरवा। जाइत बड़की जी, हम जाइत है, लग रहा ले। हाँ, हाँ, जाओ जल्दी, हम आइत है अब। ए वाह, स्कूल की छुट्टी होइ गई, वह एक लौंडा आवत है, लाओ यही देखी जुगड़ियाई। अरे मुन्नवा, छुट्टी होइ गई? हाँ बाबा, छुट्टी होइ गई। चलो मुन्नऊ, तोहार अम्मा बुलाइन ही। लेकिन बाबा, हम तुका जनते नाहीं हन। अरे हम तोरे अम्मा के बप्पा होई, लेकिन हमार नाना तो दूसरी मेर रहे। अरे अब हम साधु महात्मा होइ गए हैं तो यही में लागित है। ठीक है, चलो चलित है। चलो मुन्नऊ, चलो नाना। नाना हो, हमरे घर के रास्ता उधरिया है। इधरिया कहाँ चलत हो? अरे बाबू, ई दूसर रास्ता है। हम तो कभो ना गए झाड़ी झंखाड़ी में से, पता नहीं कौन नवा रास्ता आई। अरे तू चुपचाप चलो, चलित नाहीं है। अले नाना, काहे हंसत हो? ई कहूँ किडनी चोरवा तो ना आए दादा। हम तोहार नाना ना होई, हम किडनी चोर होई, साधु महात्मा के भेष में निकलेन है। का? हाय रे दादा रे, आज लागत है गयन हम, आज भगवान घरे पहुँच जावे। अब मिलेगा किडनी, बेचूंगा मैं 5 लाख का। ए किडनी चोर भैया, हमका छोड़ देओ, हमार अम्मा हेरते आवत हुइहैं हमका लिए। हाय दादा, हमार लड़कवा कहाँ चला गवा? स्कूलिया तो बंद है। लागत है बड़की जिज्जी के बुलावे पड़ी। हेलो, बड़की जिज्जी, जल्दी चली आओ स्कूलिया लगा, हमार लड़कवा नाहीं देखात है। का भा रे ललका, लड़कवा तोहार नहीं मिला का? का बताई जिज्जी, स्कूलिया नाके आयन है छोड़े। मरी काटा कहीं पाई जाबे, तो वो कच्चे चबाई जाबे, जो तोहरे लड़कवा का लेगा होई। जिज्जी तनी चलो हेरवाए लियो। हम जानी है मरी काटा किधर गा होई, और ये से एक बगिया के रास्ता गा है बहिरे का रोड के, उधर ही गा होई। चलो अब्बे हम वहाँ का टंगरिया फाड़ारम मिल जाई तो। ठीक है, चलो जिज्जी। ये दादा, हैया कटाऊ तोका अब्बे मार डारब। हाँ, तोका छोड़ब ना, तोहार किडनी बेच देबे हम। पंडे! अरे, अरे, अरे। हाय रे दादा रे, हमरे लड़का तो पेटवा फाड़ा दिस दादा। हाय रे दादा हो। ओ सुगऊ पुतऊ, उठ जाओ बाबू, उठ जाओ बाबू, ओ सुगऊ, उठ जाओ। जिज्जी हो, अब ई का मरी काटा कहीं इधर लेके आओ। अब एका इतना मार देबे, इतना मार देबे कि इन्हों भुलाए जइहें कि आज हम कौने लड़का छुई लिहन है। भैंसन रे चढ़ाए जान जाओ जिज्जी हमरे आज। अगर हमरे लड़का कुछ होई गवा तो ये मरी काटा का छोड़ब ना। सुनो, तो पहले अपने मर्द का बुलाओ, तब इनका बताई। जिज्जी हो, इनका छोड़ेउ ना, इनका चाहे जौन हो जाए, इनका बिना मारे इनका काट डाला वाला, अगर लड़का के हमरे उठा नहीं तो जाए ना दिहो जिज्जी, पकड़े रहो। हेलो, लल्लू के पापा। हाँ, का भवा? चले आओ जल्दी, हियाँ किडनी चोर अपने लड़कवा के पेटवा फाड़ा दिसी। हाँ, रुको, आइत है, रुको, रुको। और सुनो, पुलिसो के बुलाए लायो दादा, ये लड़कवा मार डारिस। अबे लड़कवा के पेटवा फाट परा है, हमार कलेजा दादा का बताई। चिंता ना करो, हम पुलिस का बुलाए लाइत है, और जे दादा ओहके तो अब्बे हड्डी गोड्डी हम तोड़ डारब। अरे दादा रे, अरे अमर बहिनी, अरे अमर बप्पा रे, ये तो हमरे लड़का के कलेजवा फाड़ दीन दादा। अरे अमर बहिनी। अब खड़े ताकत का हो, आओ इनका धो और फिर पुलिस के हवाले इनका कीन जाई। हम अपने लड़का को उधरिया लिहा जाई थे, फिर तो सबको इनका मारो पीटो। ई हैया काटे का तो हम मारब, रुक्या रहो। आ ढिसका। हाँ। ढिसो। हाँ। तुहूँ मरे जात हो, इनका लोटाए के मारे के खड़िया खड़िया मरी हो। हाय दादा रे, आज हम कहाँ फंस गए? हाय हो। अरे मरी कटऊ, तू खड़े ताकव ना, इनका मारो। पतरकू हो, तुहसे कुछ ना हो पाई। अब पे देखो इनका, हम लटके इनका मारब। याहू! अरे बाप रे, ये कौन हाथी बैठ गए? अब हमार कलेजवा वैसे फाड़ दी दादा। किडनी चोरी करते ऊपर से हमका बतावत हो मोटका। रुक्या रहो तू, रुक्या रहो तू। इसको, इसको, इसको। अरे बाप रे, अब हमार अतिया निकल गई। ए मोटका जिज्जी का मुँह पूतो। है, तुहूँ अउ मार लेव इनका। अउ? इनके तो हम कलेजवा निकाल देबै। रुको, पगली से डंडवा उठा ली, तब बताई इनका। और तेज तेज मारो, और मारो इनका, बताई। ओ मोटकी जिज्जी, तुहूँ मारो बताई, मारो तो बताई हम। तब तक कहो तो हम 100 नंबर का बुलाए ली फिर से, अबहिन तक आए ना आए। हाँ, हाँ, बुला लो, बुला लो। हे जिज्जी, यह के तो मुड़वा फूट गा दादा। चलो ठीक है भवा, कुछ तो फूटे। और लड़कवा के देखो, कौनो बिल्टा रात जाओ का पकड़ो। अरे हमार पुताओ, तोका कब होश आई दादा? हेलो साहेब, चले आओ, जौन यहाँ स्कूलिया खुला है और बगलिया जौन खाई के रास्तवा गा है, उधरिये हमरे लड़कवा का किडनी चोर आवा रहा और हमरे लड़कवा का यहाँ फाड़ डारिस पेटवा। आओ जल्दी से याका पकड़ ले जाओ। हाँ, अभी आ रहा हूँ, बस 2 मिनट। अरे वाह, देखो वह पुलिस आवत ही वा, सब कोई ठीक चली आओ। हे झिनको मम्मी, तू तनी बार अगरि आओ। हाय हो दादा, हमरे लड़कवा के पेटवा फाड़ डारिस ई किडनी चोरवा, अब हम का करबै? अरे चुपानो, चुपानो, आवत ही पुलिस, आवत ही। कहाँ है ई किडनी चोर? अरे साहेब, यह परा है, बाबा के रूप मा आवा रहा, हमरे लड़कवा से बतावत रहा कि हम तोहार नाना होई, चलो तोहार अम्मा बलाइन ही, और हमरे लड़कवा के बलाए लइके आवा हिया, पेटवा फाड़ डारिस दादा। अच्छा ठीक है, रुको, मैं अभी बुला रहा हूँ और पुलिस वालों को, तब इसकी आगे की कार्रवाई की जाएगी। साहेब हो, हमका जानत नाई हो तू, हम महिला होई, हम तोहर का का कइ डाल जानत नाई हो। और इसे पहले में बताइ देते, होश राखियो, यह के हड्डी गड्डी एकदम नरम कइ दियो, और यह के दिला बेच दियो, और यह के गुर्दा बेच दियो। तू 2.5 लाख के, तू 2.5 लाख रख लियो, पर यह के जिंदा ना छोड़ियो। अरे, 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 ये तो बड़ी चालू लागत ही हो। छोड़ो, जाने दो, महिला है। हेलो, हेलो पांड़े जी। हाँ, बताइए। हेलो सर, यहाँ पर स्कूल, मतलब विद्यालय के बगल एक किडनी चोर मिला है। कृपया दो सिपाहियों को और भेज दीजिए, यहाँ पर पकड़ने में हमारी मदद करें। अरे यादव जी, वो सब लोग भी गए हैं किडनी चोर को पकड़ने, खबर आई थी। अरे सर, तो ये हम कैसे, अकेले कैसे कर लें? अच्छा, मैं एक दो बॉडी बिल्डर को भेज रहा हूँ, उसी के साथ चले आना। जी सर, जी, जी। अच्छा, हट जाइए आप, अभी सिपाही लोग तो हैं नहीं, बॉडी बिल्डर लोग को सर जी ने भेजा है, अभी आ रहे हैं, तब इनको हम, मतलब, थाने में ले जाएं। तब तक आप दूर हट जाइए, दूर हटिए। ओ शुक्ला जी, इधर ही चले आइए, इधर, शुक्ला जी। आय हो हमारे लड़कवा, अब का करबै हम तोरे बिना, अगर तूका कुछ होई गवा, हम तो जीते जी मर जाबै रे दादा। अच्छा, आप सब लोग हटिए, तब हम अपना काम शुरू करें। हटिए, हटिए। साहेब हो, यहाँ कई आँती पाती और दिल और गुर्दा सब कुछ निकाल लिहो और तू बेच खाए लिहो, लेकिन इनका जिंदा ना छोड़ो। सर, इसके सर पर तो चोट लगी हुई है। हाँ साहब, हमें से कोई मारत रहे और ललका से लाग गवा डंडवा तगड़ा, इस खपड़िया इनका फूट गया। चलो, जो हुआ जो अच्छा ही हुआ। अभी ये तो जिंदा है, थाने में ले चलना, तब इसकी थोड़ा हालात देखेंगे। चलो ठीक है, आप लोग अब निश्चिंत रहिएगा, इसकी कार्यवाही अब थाने में की जाएगी और आगे। अच्छा दरोगा साहब, जब जे हमार बेटवा देखत है, उनसे सबसे बताई दियो कि अपने लड़कन का अकेले कभो न छोड़िए अबहीं। हाँ, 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 बता रहा हूँ, बता रहा हूँ। आप लोगों से हमारी विनती है कि आप अपने बच्चों का ध्यान रखें, क्योंकि इस समय बाहर से 400 किडनी चोर आए हुए हैं और सब गांव में फैले हुए हैं। कृपया अपने बच्चों का ध्यान रखें। धन्यवाद। हाँ भैया, ध्यान रखे रहो तू सब कोई। अच्छा दद्दे बेटवा देखा तो ते बताओ, हमहू कही कि आपन लड़किन के ध्यान रखियो। कहा कि ना परे भैया, अपने लड़किन के ध्यान रखियो। हाँ भैया, आप लोग अपने लड़किन के ध्यान रखियो। और हाँ, एक काम और बाकी था। आपने मेरी वीडियो तो फुल देख ही ली है, पर लाइक भी कर दो और सब्सक्राइब कर दो तो और मज़ा आएगा। हमारा वीडियो बनाने में भी मन लगेगा और आपका देखने में। हाँ ए भैया ए, हमरे वीडियो का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो और जस लाग हो तस कमेंट करे ना भूलियो। फिर भैया आप लोगन से हमहू कहे के पड़ी, अब बिना कहे सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो और कमेंट में लिख दियो जिज्जी, बड़की जिज्जी, मोटका। जय हिंद, जय भारत। ए भैया, हम मरे नाई है, हमहू जिंदा हन। जय हिंद, जय भारत। और जैसे हमारी वीडियो नीक लाग हुए तो एकर लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो और कमेंट में लिखे ना भूलियो। जय हिंद, जय भारत।